का जनी कहाँ गई पतोहिया हमार? नइकी पतोहिया, बोलाई ओका, आज पहली रसोइया हमें छुआई और कुछ मीठा बनवाई। देखी घरे आवत है कि नाहीं। का बा अम्मा? आज तहार पहली रसोइया हौ जानू। रोज त बैठ के सोहताए ले हौ, 4-5 दिन होइ गया है ना। आज जा रसोइया छुआ और कुछ मीठा बनवा। पूरन पूड़ी बनवावा और खीर। देखी तोहरे आवत है, अगर पूरन पूड़ी बनाई लेबू, एक्कौ ना फाटे फूटे, तब जान लू हमरे घरे रहे लायक हऊ, और नाहीं त फिर जान लू। हमरे त नाहीं बनावे आवत, कैसे बनउबै? ठीक बा अम्मा। बनाई लेबू ना? हाँ, खूब बढ़िया बढ़िया पूड़ी पोऊ, रान्हउ परोसी हमार खइहैं, खियाऊ जानू अपने जेठानी देवरानी के। जा। सूरत सकल देखे के बा एतनी बढ़िया, देखी बनाई लेथिन कि ना, आज इनकर परीक्षा ही लेबै। बड़की के त हमरे कुल सहूर बा, ओका हरक देब, रसोइया में जाबै जिन करे। हे दीदी हो। हाँ छोटा। अम्मा कहिन खीर पूड़ी बनवाए के, हमरे त नाहीं आवत, खीर त बनाई लेब, पूड़ी न बनाई पाउब। अरे छोटका, त इतना चिंता वाली कवन बात बा? अम्मा कहिन फाटे फूटे ना, नाहीं त घरे से तोका निकाल देबै। बाप रे अम्मा, ऐसे कहिन है? हाँ। त छोटका कौनो बात नाहीं, हम बाटी ने, हम तोहका सिखाउब पूड़ी बनवाई। न तोहरे नाहीं अउतै क्या? त एक काम करू, तू आटा ओटा सान दिहू, ओकरे बाद हम बेल देब, तू सेक लूहू, एक्कौ फटबै न करे, ना अम्मा बिगड़बै करही। कि नाहीं? फटाक से हम चावल कई देत हई, पीस ऊस के, भूज ऊज के खीर अच्छे से बनाई लेतू ना। कुल एकदम काजू, बादाम, चिरौंजी, किशमिश, मावा और ओकरे बाद इलायची कूट के डाल दिहू, घीये में भूज के खूब नीक के खीर बनाऊ, जौने अम्मा प्रसन्न होइ जाए ना। ठीक बा। अम्मा के खीर पूड़ी बहुत अच्छा लागत है। जा तब तैयारी करा फटाक से, चूल्हा जलाए दे, जलत रहे। ठीक बा दीदी। हाँ जा। तो हूँ छोटका, रची रची बातें पे इतना टेंशन लेवे वाली का बात बा? जब तोहार दीदी बाइन त चोरी चोरी बनाई लेवा जाए, अम्मा देखिन न पइहीं। खीर त बनाई देहे, दीदी के बोलाई देखई। ए दीदी। हाँ छोटका। देखा खीरिये बढ़िया सरका। बनल बा। देख लेत ही। अरे वाह छोटका, का गजब खीर बनाए हऊ यार, एकदम पतीले ने। चौलवा खूब भूजे रहू का? हाँ दीदी। वाह, बहुत अच्छा खीर बनाए हऊ छोटका। उतार के रख देई तोप के। ए छोटका। हाँ दीदी। तावा दे धई देई गरमाई, रख दे। और तू फटाक से आटा सान ला ना। ठीक बा दीदी। हाँ, हम देत ही। ला, चूड़ा पहिले निकाल ला, काहे कि चूड़ा पहिने हऊ कुल खराब होइ जाए। ला, पानी ले ले, अपने हिसाब से डाला, फटाफट बनाई दे। अम्मा गई हैं ना, अबई लागत गाँव में नेवता दे। और अम्मा का आवे से पहिले फटाफट बनवाई देत ही ना, नहीं त बिगड़ही। कहीं कि तू बनवाई बैठ गयू, काहे कि जब हमार बियाह होत रहा, आए रहे न छोटका, हमहू से पूड़ी बनवावा ग रहा, लेकिन हम त नैहरे में बनाए उनाए रहे, फटाक से बनाई ले रहे। ला, अपने हिसाब से पानी डाल ला और खूब निक के बनवा, तब से तावा धई दे है गरमाता। साना तू, हम देखी खीरिये तो। कटोरी कटोरी के डाली, ये डाल देते। तोप देई, नहीं तब हम किरौना गिर जाए। सनाई। अरे छोटका, ई का कई देहू तू? दीदी, तू इनका साना, हम तो सान देहे या। अब कैसे, एक काम करी का, इहिम पिठियो मिलाई देई, कुल घोर के ऐसे तउआ पुलटा बनाई देई। देखा छोटका, तोहरे केथक सहूर नाइन, हम तहार लाज बचवत ही, तो पिसाना उसाना के तोहरे सहूर नाई बा। पागल गेगल हऊ का तू एकदम? अब हमई चूड़ी निकाले के पड़े। ला पकड़ा बा, अम्मा आई जही फटाफट। हम तोहार लाज बचावे के चक्कर में है, तू पगला न हुई, गिलपोक कई दुहू। ई का घोरे है रे? दीदी, ई तो उल्टक नहीं होइ गयो या। तो तोहे कहे रहे पिसान साना, ऐसे पिसान साना तो घोर दिहू धई के, कबहू साने नाई हऊ का छोटका? अरे बाप रे बाप। हम कहत रहे ना, हमसे गिल होइ जाए, एक मारी गिल होइ गया। बाप रे, तबई तौ, अब एका फटाफट हटावा, जा कतौ से बाल्टी लियावा, एका धई दई हौदी में डाल दुहू, डब्बा एहर करा। माई नहीं त तू का कई दुहू, ई धरा, भरी कुल। जवन पिसान साने हऊ तू आग लागई। यही में और मिलइ के फटाक से हम ना सान देत ही। तोहरे त बुद्धिये नाई ने, चाला बा कि नाई पता नाई। तो हऊ न छोटका, अब हम आइ जाई, तावा जराई लग, हटाइ देत ही तावा। ला पकड़ा, जैसन होए वैसे मिलाऊ। फटाफट सानी लेई, तोहार इज्जतिया आज बचाए देत ही। और याद रखू, ई नाई कि बिहान के भुलाइ जा, कि नाई? हाँ दीदी। देवरान जेठान देखा कि उ खोतिन नाई, तब हम कही त चला ठीक बा। और छोटवा रहू तू, तोहई नाई सहूर बा, त हम सही कइ देत ही कुल चीज, बनाए उनाए देत ही, जौने अम्मा तोहार तारीफ करई। नहीं जानत हू, जब मेहरारू पूड़ी न बनई पइहीं, तब का बनई पइहीं? तू त पिसानउ नाई सान पाऊ, तू जिंदगी में का कइ पउबू? और नावा, तू त घोर दुहू जना जात हू, चोकर नावा गाई भैंसी के। रुक जा, मिलावइ द। हमार चूड़ा खराब होत देखत हू तोहरे नाते। दीदी, चूड़वा निकार दे हो तू। हाँ, काहे ना, अपने दुल्हवा के हम फेंक दई ने निकार के। सुहाग हवई एक हाथे में न रखइ देई का? हे दीदी, हमरे त नाई आवत पूड़ी बनवाई, तुमसे बनवाई लेत हू, अम्मा न बिगड़िहीं तोहई। त अम्मा का जनही का पगला? जब अम्मा खाए लगिहीं न, जाऊ तू परोसू, अउ हम निक निक बेल देत ही, तू सेंक ले, ओकरे बाद हट जाऊ तू, हम अकेले बनाई लेबै जानू। काहे के कि अम्मा से कह देब बनवत रही, उ तोहे भरे के बनाइस, ओकरे आवत है, ऐसे कह देब, तोहार जान बची जाए। हाँ दीदी। हाँ, जवन कहत रहिन कि तोहे भगाए देबै, बच त जाए ना, तोहे भगइहीं त ना, ना, कि नाई? और चला, बहुत गील कइ दे रहू, बस करा। और छोटका, कबहू भी झगड़ा अगड़ा कुछ भी होए, याद रखू कि तोहार जेठान तोहे बचावे बा, कि नाई? ना दीदी, ना भुलाबै तू। अब तू चूड़िए पहिन ला, नाई सानत हू त हाथ धोए के। अच्छे से पहिन ल तू। अउ हम बेल देबै, फटाफट सेक लू तेल लगाए लगाए। पहिन ल चूड़ी फटाफट। उल्टा पहिने त हुआँ ही होरिस पहिने। हाँ, ऐसे। बतावा ला, बियाह गवन होई के केथक बेचारी सहूरे नाइन। छोटका, तू अपने घरे कबहू पिसानो नाई साने रहू? नाही दीदी, हम पिसान नाई सानी। त काउ करे हऊ तू? खाली पढ़े जात रहू? इतना पढ़ू लिखू तोहे इतना सहूर नाई भक सान पोई लेई। कौनो बात नाई, हम बनाई देत ही, लेकिन अम्मा नहीं आए के कतौ से देख लें, नहीं त कहीं कि करे ऐसी नाई बनवावत है, तई बनवत है। और जब अम्मा खाए लगिहीं ने, पूछिहीं का का डाला बा, कह दू दाल डाले है, पुड़िया में जीरा, लहसुन, मरचा, कुलिस भूज के खूब पीस के खूब निक के तब बनाए है ने, बताई दू, नहीं त फंस जाबू। तोहे त पता ही नाइन का डाला बा, तबे बताई देत ही ने। हाँ, खिरिया में का का डाले हऊ? दीदी बताई, काजू, बादाम, मुनक्का, अउ उहई जौन खून के कह रहू डाले बदे। इलायची है? हाँ, उहउ डाले है। अच्छा, और दूध उध नाई ना हऊ? दूधवउ डाले है। तब सही, खूब निक के त बनाए हऊ। चीनिये डाले हऊ, बिसर गया हऊ? डाले है। डाले हऊ पक्का ना? हाँ, तब ठीक बा। पता लग इतना निक बनाई त चीनिये ना आए रहा। ला देखा सनाई गवा बा। अब चकई बनाई लेत ही, भरत ही। चूड़िए पहिन ले। चूड़िए पहिने बना, बल्कि इहौ निकियारब जानू। अउ चूड़िए पहिन लेबै त कैसे कमवा होए? वहाँ बेलब त खटर खटर न करे। फटाक से तू डब्बा ला तेले, कटोरी में तेल निकाल ला। अउ छोटका देखा कैसे बनत है जानू, बिहान कबहा अम्मा लगे बैठ के बनवाई देही तब पोख जाए। देखा, ऐसे गोल गोल कइ ले, ओकरे बाद यह पूरन बही में ऐसे भर ले। तेल निकाल ला, कलछुल लइ ले, आँच लागत लाल होइ जाए। हम फटाफट बेल बेल धरत ही, तू सेक लिहू ना। हाँ। ठीक बा दीदी। अउ देख के सीखियो, अगली दाईं तोहरे हाथे खाबई। आज तो तोहार लाज बचाए देत ही ना। ठीक बा दीदी। ला, पकड़ा। तेलवा धइले हू ना? हल्के हाथे बेल जात है, धइ के रगड़ देबू तो छितराइ जाए। अउ जेतना प्रेम से बेलबू, ओतना बढ़िया पूड़ी होए। देखा, हे दीदी, तोहरे बेलइ आवत पूड़ी, ने? तब का? अपने घरे दीदी बनाए होबू, ने? हाँ। ऐसे छोट छोट बनावे, ढेर बड़ा बड़ा नाई, अच्छा नाई लगतई। अपने नैहरे में कुल बनाए है हम, काऊ नाई अउतई? तोहई नेखे बिना कन्नी कैसे तोहार माई कुछ सहूर नाई सिखाइन तोहई? हमार माई कुछ नाई बनवे सिखात रही। देखू कि नाई कैसे बेले है। देखू है ना, ऐसे ऐसे जिन करा करा, बोला करा, गूंग हऊ का? अरे, धुआं लागत है। हाँ, काहे ना धुआं लागे? अब हम चली जाबे तब ही बनौबू। एक तो तोहार इज्जत बचाए देता ही, ऊपर से तोहे धुआं लागत को मिल्याता हूँ। ले, चकई बनई बनई भरा, इतना त कइन सकत हूँ। हे डब्बा फब्बा हटाऊ तू काहे ना? घोर के धरे हऊ, पीऊ संझक दे दू दुल्हा के अपने पिए ना। द चिमटा। तुम ले रहो दीदी, आवा। गाय के डलाई जा दीदी। हाँ? उगा जन घरे गाय के डलाई जा। तेलवा द लगाई। तू तो बैठी हऊ, कौने काम का नाई हऊ। इतना ही नाई, जब हम आए रहे ना, पूड़ी उड़ी बनत रहा, बुआ रहीन, उनकर भौजाई रही, कन्नी के माँ सब जुटा रहा, और सब एकदम गाना गाए गाए पूड़ी बनवत रहा। दुलहिन आई रहे ना, मैं नई नई। तोहरी के दाई जैसे अब तू आऊ जौने दिन आई रहू त मिला हो खीर पूड़ी खाए रहू नाई, हमहिन बनाए रहे, नगद रहा। हाँ दीदी, बहुत अच्छा रहा। खाली तोहर मुँहे चलत है, खाए बिन कहू, "हाँ दीदी, अच्छा रहा, बनवे बिदे नाई।" तब हमही सबे सब जने मिल के बनाए रहे और सबके बड़ा खुशियाली रहा, जानू कि माँ दुलहिन आए। तोहर सकलिए देख के ना तुरंतई सब लोभ है कि अरे बड़ी नगद बा, बड़ी नगद बा। देखा कैसे डब्बा से फूलत पूड़ी, ओका ठूस दिहू। और पूड़ी फूले न त कवन पूड़ी, चीमर चीमर थोड़ा बनाई जात है। मध्यम आँच बढ़िया से होता। द तू गोबर हऊ तू एकदम, ऐसे द हर, ऐसे लुड़ियाबू ना तब वहाँ बेलत के कुल छितराए जाए। तू छोटका रहइ दे जानू, हम तीन चार ठे बनाई देता ही, तोहार इज्जत तोप देता ही, ओकरे बाद तू यहीं सटा। अब यहीं बैठी रह, जौने केहू दागइ न पावइ। हम त कह देब सेक देत रहे, उ बेलत रही ने। हाँ, झूठे ही हथवा ऐसे ऐसे हिलावे। छोटका तोहे एक दे बेल के देखबू। ला। हटावा ओका। नगद बेलू, छितराऊ जिन, जैसे कहे एकदम फोफरई हाथे बेलू। फोफरे हाथे बेलू फाटइ न पावइ, अउ फाट गया तो समझा तब तू गऊ। एकदम नरम हाथे, नरम हाथे, देखा फाटइ ता। हाँ, हल्के हल्के। समझ ले, मुँहे में फेसवाश लगावत उ छोटका, एकदम फोफरे हाथे। हमरे संगे रहबू ना, तोहे कुल सहूर सिखाए देब। देखा, बीच में चाप दिहू, अउ आरी आरी मोट खोइ गया। हाँ, अच्छे से बेला। बस, बड़ा नगद बेल देहे हउया। अभी तोहार बूढ़ा खइहीं, तू छोटका रहे तोहरे बस का नाइन जानू। फारतू हू तू। एका धइ देतई तोहइन खाऊ। हाँ, होवाई देतई। द चौका हर। अब तोहू जान गई होबू कि काऊ कइ लेबू तू, काऊ न कइ लेबू, ने? दीदी, हम तोरे संगे बनोज बनोज सीख लेबै। सीख त लेबै करबू। चला, कौनो बात ना छोटका, तू माजू धोऊ, कपड़ा धोऊ, ई कुल करू, हम आपन किचन में रहब। हाँ दीदी। हाँ, ई कुल नरमे हाथे बनाए जात है। दीदी, तू खाना बनाइ लू, हम कुल कपड़ा बर्तन सर्तन माज लेबै। हाँ, ऐसे तब अच्छा रहे। अब हाँ तोहे देखऊ भी नहीं है, मुँहा तोपे रहा, तू त माई हो जात हू। अब हाँ केहू देख ले तब। अब हम देखा आँच लगाई कि बेली कि सेकी, तू घुघुट्टा काढ़ के बैठी हऊ, अउ वहाँ कुल क्रेडिट तू ले लेबू। अम्मा सोची, "हाँ, हमार दुलहिन बनाए बा।" उ तो छोटवा रहू, बहिन समझी तोहे, तब हम कहे, "चला बनवाई लेई।" कैसे तू भरत हू छोटका? तोहे के थक, तू जिन भरा, के कहा तोहे भराई भी द्या? पूड़ी के नाई फैला लेता हू, ऊपर गोबर एस भर देता हू, रहे तू भराई के। या तीन चार दू ठो बोई दे है, या तीसरा बनाई जाता। बन जाता, लइके जाऊ धई दू, अम्मा के दई दू, खइहीं ने। हाँ। तोरे हियाँ बनत रहा कि नाई पूड़ी उड़ी? छोटका तू गूंग हो, जैसे कुछ बोलतू नाई हमसे। हमरे हियाँ बनत रहा, त हमार अम्मी बनवत रहिन। हमें ना घुसाई दे रसोई में, कहीं जा तू अपन काम कर। हाँ, तू सही बात है। खाली कपड़ा लत्ता, बर्तन सर्तन माजे दे और पूड़ी सूड़ी न बनवाई दे। हाँ। तोहरे अउतई न होए, फाड़ देत होबू, दही कैसे छितराई देत होबू, त का करे तहार मम्मी कहाँ हाँ दीदी, इतना ही बेलत रहे ने, बेलनो से, बेल दे से खच से फाट गया रहा। बहुत अच्छा कर रहो, जैसे मैं बतावत हूँ ना, ना छोटका, बहुत अच्छा काम कर। अवार्डवा मिला रहा कि नाहीं ओकरे बाद? मतलब नगद उगद कुछ दे रहन पापा तहार कैश? हाँ, पापा कहाँ ऐसे पूड़ी बेल जात है। हाँ, तो सही है, तो कहाँ और का कहीं। अब हाँ, ऐसे हमहू ना बनवाई, त अम्मा के आगे जाबू त अम्मा ऐसे कहीं ने, कैसे बेल जात है। हाँ दीदी, तू हमरे संगे काम करवाई लेत हऊ, अगर ना करवाए हो तू हमें घरे से बहरे निकाल हमरे संगे काम करवाई लेत हऊ कि कुल कह देत हऊ, काव करू है? पिसान साने हम। ए दीदी, धीरे बोलो, नाहीं त अम्मा सुन लेई, बिगड़ कहाँ से अम्मा सुन लेई? अम्मा गई हैं गाँव में, होतिन तब न सुनतिन। ये बटबई ना किहिन त काव सुनिही? केहू देखे न, बताई न दे। का करे, केहू देखे, पलटा ओका चलावत रहा, उल्टा पलटा। इतना उबा सहूर कि नाई, उतार दे, होई गे बाबा। देखा कितना बढ़िया से बनाए, देखू न। हाँ दीदी। हमें लगत गाँव में से अम्मा आई गे नेवता दई के, जानू छोटका। हम फटाफट भर देता ही, अब तू चूल्हा के लगे आके बैठ जा ना, जौने अम्मा सोचे तू बनाऊ है, और अम्मा चाहे जवन चीज पूछी ही ना, बताए जाऊ गबर गबर ना। हाँ, और ई जिन कहू हम बनाए है, नहीं तोहार बेइज्जती हो, कह दू तो हईन बनाऊ है ना। हाँ। आवा, आवा, यहाँ बैठे तू, आवा, आवा, जल्दी आवा, अम्मा आवत है ना, आवा जा। लहसुन, मरचा, जीरा कुल नाय है, बताई दी पूछी ते। अरे दुल्हनिया, बन गे खनवा के नाई अबहीं? हाँ अम्मा, बन गया। बढ़िया बढ़िया पूड़ी बनाए हौ ना? हाँ, बढ़िया बढ़िया। अंदर नहीं खाई हैं। फटत तो नहीं ना, एको फाट ना। हे अम्मा, लहसुन, मरचा, जीरा कुल डाल के बनाए रहे का? अरे, उ तो खाए लेब, हम चेक कर लेब, खुदे बताए देबे। अरे अम्मा, हे अम्मा, हम त कहे द बनवाइली, छोटकी कहत नाही दीदी, हम बनाई लेबई। अब पूरा बनाई लेहेस अम्मा। कच्चा उच्चा तो नहीं ना, लेकिन उ सबे खाए के बताई न कैसन बा। अगर केहू कह दे खराब बा ना, तब जान लो तोहर खैर नहीं ना। नून उन नाय हौ ना, जीरे उरा? हाँ। मरचा उरचा टेस्ट बढ़िया रहे ना? हाँ। चला लेके आवा जल्दी, वो सबे आए हैं, बुलावत ही, हाँ? ठीक बा अम्मा। हाँ, और कटोरी उटोरी में लगा के लेके आओ थरिया में, नाई कि वैसे थरिया में लेके चली आई। ठीक बाबा। का रे छोटकी, तोरे चकाई बनवे के सहूर नानी, या देख फाड़ दे भक्क से, 2 मिनट नाई लग्या देख। अच्छा भवा हथवा से छोड़ ले, वहाँ अम्मा देख लेतिन त का कहतिन? ऐसे चकाई बनाई जात है माई? एक खे तोहई बनवई बिन दई दे, मारू नास कई दुहू। उतारा, और जा दादी अम्मा के और इनका सबके परोसा, अपने हाथे से दा, नेग मिले तोहई। जानू, जा थरिये लियावा, कटोरी लियावा, परोसा फटाफट। अब का कही, जवन देवरान मिल गई बा, जिंदगी नरक हमार कई दे। अब जिंदगी भर हमहिन के बनवाई के पड़े। जल्दी से लइके आवे, निकाल दे, पूरन इतना बच के रख देता ही, बाद में बन जाए संझा उंझा के। दीदी। परोसा बेटा। देखा कितनी नगद नगद पूड़ी बेले है, सहूर सीखे तो हूँ कुल। द। अब दूध दूध देत ही, पूछ लिहू अम्मा और लियाई, तब और दे दू जब कही त। हाँ। ला। पहले दादी अम्मा के दीहू, ठीक। ओकरे बाद अपने अम्मा के। बड़ी जी है, नहीं पहले देबू न, ला, लइके जा। फट्टस दे के आवा। छोटका केथक सहूर नाइन उतर जना हम तोपन डाल दे, नहीं त आज मजा ही अउतई इनका। अउ जवन अम्मा हइन बिगड़ई लगतीन। अब सब खाए कहे, "हाँ, का गजब पूड़ी बनाबा।" दई के आवा, पानी दई दू छोटका। अरे अम्मा। हाँ। अरे तोहार नतोहिया बहुत बढ़िया पूड़ी बनवता। नतोहिया? हाँ। अरे राम रे। जैसे बड़की बनवत रही ना, वैसे ही बनवता। कुल सीखे बाटे। हाँ, सिखई होए तबई ने। तब का? महतारी होई, भौजाई होई, कुल सिखाए होई, तबई ने सीखे बा। एको पूड़ी फाट ना रहे, हम गए चेक कइ के आए हैं। तब? हाँ। अच्छी अच्छी बने बा। हमार दुनो पतोह गुनी है। हाँ, दुनो तो गुने है। अम्मा। आव। आ खाना लेके आवत रही। अच्छा। हाँ, हमें का ले है, आ बूढ़ा खाए दे हो तू, तब हम अब बैठ, तू खा, तू। खाई ले। खाती नाई। अब खा ले। तोहरे समनवा हम खाबे। का भे? तू खा ले तब खाब। अरे दुनो जनी संघे संघे खाई ले, का भे? अब सासू के सामने हम मूड़े पे बैठ के खाई, अच्छा लागत का? त मूड़े पे बैठ के खाई जात है, चला। खाई ले अम्मा, जब अम्मा कहत हैं। खा। हाँ, जौने आज हम खाई, कल तोहूँ देख के खा हमरे मूड़े पे। हाँ, त इहे त करी। आज तू खाबू त काल वो कही कि अम्मा के लगे, अम्मा खाए रही, हमहू खाई ले। अच्छा खा, तू बहुत हाँकत हो। बहुत हाँकी थे। ले हला खात है। ठीक बा अम्मा, खाए लन, जाते पानी आने। हाँ, जा। बच के कम बोला करा, उन्होंने सीखी ही वैसे देख के चपर चपर। हाँ। देखा नीक बा कि नहीं, पहले तू ही टेस्ट बतावा। टेस्ट? हाँ। बहुत बढ़िया बा। बहुत बढ़िया। इतना बढ़िया खीर बाटे। तुम्हें अच्छा लग गया, समझा सबके अच्छा लग। खीर इतना पूरी, लहसुन वहसुन कुल जनाता, जीरा जनाता, कुल जनाता। और ले लो या बा। अब तो लेबे करब, चुक जाए। हाँ, पेट भर के खाबे करब। जैसे बड़की पतोहिया बनाए बाटे। अरे अम्मा, तू तो और गजब, तोहे बड़की के स्वाद आवत है। हाँ, बड़का। अच्छा, चुप रहा, तू खा। चुप मार के, परेशान जे राम चीख के बतावत है। हाँ, चीख है। तो मैं तो जैसे बड़के मार पतोहिया बनाए, वही के स्वाद आवत है। वही के स्वाद आवत ना। लेकिन हम अपने आँखी देखे वही बनाए रहे। छोटकी। जा दे तो कैसे भी हो, दोनों मिली के टेस्ट एक्कै बा। एक्कै बा। जैसे हमार बड़की बनवत हो, वैसे छोटकी बनवत हो। हाँ, बनवत हिन तो दोनों के हाथ एक्कै जैसे बा। न तो हमार दोनों ठीक बा। चुप रहा, पतोहू सामने ज्यादा बखान जिन करा करा। अम्मा, बढ़िया बा? बात तो खाता ही है, का बताई बढ़िया बा। बात अम्मा, वो पुड़िया लियाई? नाही भाई, खात है। अरे ना, जना हौहार है, ये और लियाबू। अब एको चुका ना, ये एक कवर खाए हैं। हमरे सामने खटिया पाए के बैठ गयो, चला निकला यहाँ से, घरे जा। बहुत बढ़िया बनाए बा। बहुत बढ़िया। खिरिया में लाची ओची अरे ना। कहा ना जनतू, धमकाए रहे, पहले ही डरवाए रहे। का कहे जानतू? बड़की के नहीं, हमरे पतोहू के नहीं बनाऊ अच्छे से पूरी, एको फटा तो समझ लो तुहें छोड़ देब। अच्छा। तब का? भले कहू ऐसे। दबाई के रखे रहे थे कि? भले दबाई के रखे रहत हू, एके बदे हम ना बोलब, एके बदे हम ना बोलब कहू, भले बढ़िया बढ़िया बनाए बा। ऐसे एक मरत जानत हूँ, तोहे पहले खाना देवाई ले, तब हम देइत, खाइत हुआँ। ऐसे ही बढ़िया बढ़िया बनवाई के अपन खावा करा, खियावा करा हमहू के। नहीं तो उन्हन देखिहैं कल ना, वैसे हमरा गत करिहीं। अरे राम तब रे। वैसे सीखिहीं। तब? तो जैसे हम करबे वैसे पाउब ना। और का? अब ह तू हई हमसे ऊ रह तू, नब दे तू बनाई चोनाई के। उन्ना वो देखी ना, वैसे तो हमहू के देई ही। तब ताना मरतिन। और का? दाई के पराई माई के धरा रहा था। इतना परबल नाय करे के बा, पतोह न तो चढ़ावा जिन करा। हम डांटे रहे थे तो तू लगबू दुलारई। ढेर के मन बढ़ाउबू ना तो कल मुड़वा पे मूते। हे देखा, तू, ऊ हम अजिया सासु हई, अजिया सासु हई, तू तोहार पतोह हई, तू दाब लगाए रहा कर, जानू। अब हम कहत कहीं कि बूढ़ो हमार दाब लगावत ही और अजिया सासु हमार दाब लगावत ही। सही कहत हूँ। लेकिन हमें लागत बड़की सिखेस का बनवई। अब ऊपर बोलाइ के पूछी। अब बोलाइ के पूछे। उही के नहीं आवत, इनके इतना बढ़िया आए। एक्कै जैसे, एक्कै हाथे के बनवा बा, कैसे आवत? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिनिया। का भा अम्मा? इतना बढ़िया खीर बनाए बा, इतना बढ़िया पूड़ी, एक्कौ ना टूटा बा, न जीरा, मरचा, नून, कुल एक बरोबर बा। टेस्ट बहुत बढ़िया, लेकिन हमें कुछ शक लागत। जैसे तोरे हाथे के लागता। का तोरी के नहीं, उहो बनाइ लेत ह का एकदम? वही बनाए सकता हूँ, हाथ लगाए रहे कुछ बताए हैं। अरे अम्मा, हमरी किनाई न लागे, जब पूरा हमहिन बनाए है त। तोहार पतोह त गोबर है, गोबर घोर दिहेस कुल। जवन पिसान साने देखाई देब त। अम्मा हो, उहै बनैस छोटकी। इतना तक अम्मा हम इहौ कहे कि आवा मदद कराई दे, कहत नाही दीदी, नाही मदद जिन करा, हम अकेले ही बनाई लेब। जानू दादी अम्मा। देखा, तहार नतोह लाखों में एक बा। तब? चला भले दोनों बहिन मिलजुल के रहा, दोनों जनी के हाथ एक्कै जैसे बा। हाँ, बहुत अच्छी बा। जितना चीज हम डालित ना अम्मा, उतना ही चीज उहौ डालत रही। अच्छा। और खिरिया में तो हम हाथौ नाई लगाए, ना बताए, कुल अपुनै बनैस। का करबू? जान खाए के देखा, चीखा, तोहरी के नाई एकदम बनाए बे, बहुत अब पहले मस्त तू बा। सबे खाए ले तब न खाई अम्मा, अबहीं थोड़ो खाए ले। का करबू, भौजाई होए, महतारी होए, कुल सिखाए होए ना। उ कितना सिखाए बा, उ त हमार जियरा जानत, बहुत सहूर बा ओकरे अम्मा। हाँ, तब? अपने नैहरे में बहुत काम करे बा। अच्छा। हाँ। वैसे तो तोहू किहे रहो बिटिया। और कहे अम्मा हो। हाँ। अबहीं हम नाई खात ही, काहे कि कबा हम खाए लग पाए, उहो हमार देवरान है, उहो इहे सीखे। पहले बड़ खाए ले तब न बचा खुचा छोट खाए। पहले परिवार खाए ले, मेहरारू के इहे फर्ज है, लास्ट में दुलहिन बलहिन जौन बचे कोचे तब खाए, कि नाई अम्मा? हाँ, और का? अब ई कहा पहले ही हम सब नादे लगी जाई, तब त नाई उचित है ने। नहीं बिटिया, इहे सहूर तो बहुत अच्छा सीखे हौ नैहरे। तब का? हाँ। अब हम जवन करब अम्मा, उहे उहो सीखे। देवरानियों के ऐसे सिखवा कर। काहे न सिखाउब, अब हमरे बहिनी की नाई बा, सिखाउब त हइये। उन्हें जोहर हम सबके परोस दे, और तोहे परोस दे, अपनौ लेके बैठ जा। नाही अम्मा, ऐसन नाई न देवरान। चला ठीक बात है। अब जौन ना आवे ना बताए दो, ओसे खूब कम करवाऊ। ई नाई अपने मूड़े बैठाए ले, बाद में तोहू भोगबो। हमरे घरे ई कुल ना चलता है ना अम्मा, छोटके से बड़के से ऐसे संस्कार चले, अच्छा रहा। जैसे हम अपने अम्मा के डराई थे, वैसे तू हमें डरात हू, वैसे वो तोहे डराए जाओ। हाँ, हमें डरात ही नो। कब्जा में करे रहो, बताए देते हैं। दाब लगाए रहू। हाँ अम्मा, दाब लगाऊ। दाब लगाए रहू, मनबढ़ न होई पावे। नहीं तो हरदम बजही तोहसे। बस सासू से चलते। बजही, हमसे बाजे लगही। बताओ कितना। खा अम्मा। हाँ। बड़ी नगद नतोह बा कि पावे नटई चाँप दे धई के। बहुत अच्छी नतोह बा अम्मा। हाँ। जानू, अच्छा बनाए बा ना? अच्छा बनाए बा। और कुछ ले जाबू? नहीं भाई। जा, जा, तू से खाइ ले दोनों जने, हम सब खाए बे। कहो अम्मा, एक्कै लोटा में पानी देहस, दादी पीही, तू पीबू? ऐ देखत त हऊ। भाई ओकरा सहुरवाई बा। जाओ का तुतुरा रच के तो। वैसे हुरवाई बा, एक्कै लोटा में पतोह पिए कि हम पिए, अब हम अजिया सासु हई। नाही, हमें लागत पहले तोहई देहे, सबई तोहई लियावत आटई अम्मा, अच्छा। गई बा अंदर गिलास लियावई। तो उन्हें अलगे से दे दे। हाँ। बोतल लेके गई भरई। अच्छा, बोतलवा लेके गई तो। चल भैया, खाई पी के होई के बाटे, अब दुलहिनी अखने एक चार दे दिया जाए। दुलहिन, कैसन ऊ भई बा, सोचान बाटू? नेक चार कुछ ले हऊ अम्मा, देवे भी ना। नेक चार लिहे बटवाई कि कंगन लिहे हई, पैसा लिहे हई। हे अम्मा, कंगन उंगन रहा दे, पुराने जमाना के तोहरे सासू के निचाने हो, अबे तू धरे रहा। ई कैसन कहत हऊ, पहिले आज रसोइया रहा। सुना, तू देहु, हम धरे रहबै तब। नहीं। हम अपने पतोहुन के देब जब बात अपने पतोहुन के देबू। हम ना अजिया सासु, हम मलकिन जनकिन है, तू हऊ। अच्छा, चलो, तोहार मनई बा, दे ले। मनई बाटई। तोहरो मना हो, ते दे दे ना। कुछ दे दे, उ कह दे, मोबाइल सोबाइल दे दे। बोलाउबू? ए दुलहिनिया। नेक बिना तो दौड़बे करही। हाँ, अम्मा। बैठे हैं। बैठे। यहाँ का खड़ी है वो। बैठे, कंगन पहिर ले, पैसा देत हई, दुलहिन अपन भले बाटू। हले, एकवा लियावा। इतना बढ़िया पूड़ी खीर बनाए रहू, खुश हो बहुत बढ़िया बनाए रहू दुलहिन, खूब खाए है। पैसा वैसा धरे रहा करू। नैहरे जाऊ। हमार अम्मा कितना दिल बड़ा बा। नैहरे जाऊ तो अपन लिहे जाऊ। भगवान बनाए रहे, खुश रहे, खुश रहे। बेटवई हो जइया। जैसे हमार बड़की पतोह, वैसे तो हाँ, वैसे ही बाटबै की ही दुलहिनिया। हाँ, बड़की वैसे ही अच्छी के बा, अब ये नतोहिया ही है अच्छी। ला, हम दे देत हई, तोहरे सामने लाज लागत है। हाँ, लाज लागत है। ना रहे। लाज लागत है। अंगूठी बनवाए रहे, तोहे देखा होत तो पद तो होत है ना। अजिया सासु हम हई, तो हम के तो दिहा कि दे दिहू, तो तू चोराई लेहू है। का मिला छोटी? दीदी, कंगन और चूड़ी और अंगूठी। वाओ, सोने कंगन, ऐसे ही सेम तो हमरो बनवाए रही अम्मा, ना? तो दोनों पतोह के सेमे सेम देबै ने, और का? अरे वाह, तोहार अंगूठिया तो बड़ी प्यारी बा। ला, रख ला। एकरे ऊपर नीक लागे। अम्मा, तू का दिहू है? ये अंगूठिया हम दे, अम्मा हे ही दीन हमार बूढ़ा। कंगन दिहा है, पैसा दिहा है, अंगूठी दिहिन है। तब तोहार अजिया सास तोहे मंगलसूत्र दे रही। हाँ। हम तोहे बाला दे रहे। तब? तो इन्हें न देबै? इन्हें कंगन दे दिहा, पैसा दे दिहा। काहे न देबू, इतनी नगद के दुलहिन बा। तब इतना नगद के दुलहिन, तोहूँ तो नगद बाऊ दुलहिन। और का, तो हवे की। कितना नीक पुड़िया बनाए रहू ना। बहुत बढ़िया खीर पूरी बना रही बहुत बढ़िया रहा की। जा दुलहिन आराम कर, जा। जा आराम कर, अब खाए पी के आराम सब खा लो। हाँ, खा ले जाऊ पूरी बा खीर। बहुत बढ़िया बनाए रही दुलहिनिया, एक बार खुशी होई के हम दे दिया कि ऐसन बढ़िया रहा खीर कि खाए खूब पेट भर के। जा आराम कर अम्मा, तो हाँ, हमहूँ जात हई आराम करब। तू खुश हो तो जना सब खुश बा। तोहूँ अपन जा आराम कइ ले। हाँ। तब अब जाई हमहूँ रच के आराम कइ ले। का छोटका, लहाई लिहू? हाँ दीदी, एक तू लेखो लइला। काहे? तू हमरे संगे काम करवाऊ, बेलवाऊ, सेकवाऊ। अच्छा, देखे हम बहिनी के फर्ज निभाई ले, तेकर मतलब हम तोसी कंगन ले लेबै छोटका। त का भवा, आज तोरे नाई आवत रहा, हम कराई लेहे। जब तू सीख लेबू, कबहू हम बर बीमार रहबै, तो हमार मदद कराई देहू। लेकिन दीदी, हमार तू इज्जत बचाए लू, अगर न बचाए होतू, तो हमें अम्मा घर से निकाल दे होते। नाही, अम्मा घरे से न निकलतीन, अम्मा बहुत अच्छी हईन। उ त अम्मा जानबूझ कैसे बोलत हिन न, ताकि सहूर हम सबे सीखी। अब हमसे न बिगड़ही, तोहे डटही न, त कैसे तू काम करबू, बतावा? बाकी दुनौ अम्मा अपन अजिया सास और सास दुनौ जनी बहुत अच्छी हईन। उ त खाली ऐसे बोलत हिन। अंगूठी पाए है, उ अच्छे से संभाल के रखू, और पैसा उ कायदे से ना, ई ना कि जैसे पिसना घोर दे रहू, वैसे इहो चाहे जहाँ रख दे। और छोटका, हमरे संगे संगे रहा, अच्छे से काम सीखा ना। ठीक बा। हाँ, परिवार चलावा बढ़िया से ना। देखा कितना अच्छा हन सब। और ई घर तोहे सजोई के रखे के बा। अब आज हम हई तो अपन डाल देते, कल हम न रहब तब ना। इतना सुंदर तोहे भगवान बनाए हन, करतबो रहे चाहे ना। हाँ। एक आध दिन गलती से हम कतौ चली गई, अम्मा तोहे कुछ कई दिन बनवे भी न, तू सोचते ही रह जाबू। चला, सीख ले कुल, आवा।